ऐसे चाहिए, देखत देखत डगर हो जाए। चल त देखा। हाय दोस्तों, हमारे यूट्यूब में आप सभी का स्वागत है। लाइव चला। कैसे हैं आप लोग? और दैया रे, तरवा ही बांधी है नीचे। तो और कथम है? तो कैसे बीती आप सबकी राखी? हमारी तो राखी बहुत ही अच्छे से और बहुत ही अच्छा एंजॉय के साथ, मौज मस्ती के साथ बीता। बहुत ही यादगार राखी हुई, क्योंकि इस बार हमारे हस्बैंड जी गाँव थे और उनकी दीदी दोनों आई हुई थी। और एक हमारी दीदी हैं अहमदाबाद, तो इस बार वहाँ नहीं जा पाए, क्योंकि पहले यहाँ आना था, पहले गाँव आ गए। और देखिए, और राखी के चक्कर में 2 दिन से है, जाएगा कल से। तो हम लोग आ गए हैं। आज अपने हस्बैंड जी को ले जा रही हूँ खेत दिखाने, क्योंकि काफ़ी दिन से गई नहीं हूँ, कभी कभी चली जाती हूँ देखने। तो आ रहे हैं। उन्हीं का इंतज़ार कर रही हूँ। और रंजीत कुमार, नमस्ते भैया, नमस्ते। गुड। देखिए, हमारे हस्बैंड जी आ रहे हैं, वो भी खैनी रगड़ते हुए। देखिए, इनका ये जुगाड़ आवा, आवा, चालू रहेगा। आवा, आवा, आवा। हाँ, जितने खैनी लोग हैं, आइए। खैनी लोग को, जो खाएंगे तमाकू, वही तो बुलाएंगे। और नहीं रहेगा तो चलते ही रास्ते में मांग लेंगे किसी से भी, ऐसा चीज है। तो देखिए, ये है और अरहर की खेती। इतना दूर दूर बा, कैसे का होए हो? लेकिन तब होइ जाए यार, होए के होए तो, हैं? ये तिल्ली हो जो पनिये लाग है। आ देखा, पानी के वजह से कुल तिल्ली गल जाए, जितना तिल्ली रही कुल गल जाए। या उनकर हवा सफा होई मजे के गली जात हो। अरे, होए उनका। तो देखिए हम कहाँ से डगरिया? हाँ, ऐसे चला। फाइनली जा रहे हैं खेत देखने। और आइए हमारे लाइव में जुड़िए जल्दी जल्दी। देखिए, हम और हमारी दीदी जी रहती थी, लेकिन आज हमारे हस्बैंड जी हैं। आप लोग देखिए, और आप सभी का जो भी हमारे, देखा, ये रास्ता डार देत गई हैं आवत जात। देखा, अबले रास्ता रहा ना, आ देखा, या, और यही के लिए रहबो डरी हैं। देखत हैं? तोड़ दे। 3 दिन गई हैं, कहे कि भुआ की दिन जा, यही कहीं आवत जात, या देखा, पूरे इन्हन रास्ता एकदम बनाई लेहन। यही कहीं जात हैं, यही कहीं आवत हैं, लिलगहवो जात हैं, यही कहीं। तो देखिए लिली, का कह जात हो कहूँ? लील गाय, नील गाय, देखा, कही जात हैं, या देखा, यही कहीं उभरत हैं। पहली बात तो ये मेड़ इतना ऊँच रहा, या तो यह की जाए, या तो यह की जाए वाला रास्ता बनाए रहन हन। ऐसे जइहें, रहर खइहें, इहू कही जात हैं। देखा, ई तिल्ली ठीक बा? तो पीछे कैमरा का जो बा, का आगे देखा? पीछे कैमरा, हाँ। हाँ, चला। तो देखिए, तिल्ली का खेत है। जेकर जेकर तिलवा खाए खोए आ जाए, पिटाई ले है, पिटाई पिटाई ले जात जाए। हाँ, का हो, बस होइए, देख लिए। तो देखिए रे, कितना बड़ा खेत है तिल का। बैकग्राउंड बहुत मस्त आवत है कुल में, गाना ना गावे में। यहीं आरे में से गावत रहे हैं। देखिए, हमारे हस्बैंड जी जा रहे हैं रगरत के, और इनकर तो भैया जब तब खइहें, उर्दी बहुत हैं। और ये खाया, जोन्हरिये उतना तो नाहीं खात हन, इनका जोन्हरिये चक्कर में अउते ही हन। और ये चढ़ जात हैं ऊपर। ई जरहरी होई ना पाए। इन पता ना कौन जा रहे हैं लोग। हमारे हस्बैंड जी को राखी हमारी दीदी कैसे बांधी हुई हैं और हम लोग का हुए हैं बुआ सास के घर, बुआ सास की बेटी के घर। तो बहुत ही अच्छा ब्लॉग बना हुआ है, आप लोग देखिएगा। प्रतापगढ़ में गए थे, प्रतापगढ़ था ना, जिला प्रतापगढ़ लगता है, हैं? प्रतापगढ़ जिले में गए हुए थे हम लोग। देखिए, कैसा लगा हमारा गांव। देखिए, वहाँ पर है हमारा घर है। देखिए, थोड़ा सा तो चलिए। फिर चालू होता है। आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा, आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा।